भैया मेरे राखी के बंधन। अरे जीजा, ई गनवा हम्मे गावे के चाही, तू काहे गावत हो, हमार बहिन हुए तो। आहा, अच्छा ठीक है, ठीक है, करो, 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 और करो, और करो। दिमाग ना खराब करो। ओहो, चलो ठीक है भाई, गाना बदल देइत है हम। सरऊ मेरे अपने बहिनी के लाज बचाना। जबनिया नाहीं बंद रहत का? हाँ, बंद कइ लिहन भाई, मुँह बंद कइ लिहन, एकदम टेप लगाए लिहन। तू एखने सुते चला जा, तब्बे नीक है। सुबहिये चाय पी के निकर गए हैं, कहे ना रक्षाबंधन बान्हे जाए के, लेकिन इनके सुनाई नाहीं दियत है, दियर में दियर करे रहत है। अब केकरे साथे हम जाई, अतना देर हुअत है, और रक्षाबंधनो नाहीं लइके आए है, दियर में दियर ये करे रहत है। अबे जाए परी रक्षाबंधन खरीदे, आवे अब्बे इन्हें हम बताइत ना आज। हैं? का हो? धइ के तैयार होती हो, कहाँ जाए के प्लानिंग है? भुलाई गयो? हैं? भुलाई गयो? आज रक्षाबंधन है। आ तेरी की, तो का भाई रक्षाबंधन है, तो हमरे एक्को बहिने नाहीं, हमें रक्षाबंधन में ना कोई बान्ही। तोहका नाहीं बान्हे क तो हमें नाहीं बान्हे क, हमरे भेवा का? आ तेरी की, तो ऐसा है, ई लागे चले के पड़े? यही लागे ना चले के, या लियो रुपया और जाओ राखी लेके आओ, बढ़िया मिठाई चौराहा से। ठीक है भाई, राखी तो हम लई आई, रखिए चाही ना? हाँ, रखिए चाही, तौले का हम तैयार होई थन। अच्छा, अच्छा, और मिठाई चाही? हाँ, बढ़िया मिठाई लेके आयो। अच्छा, ठीक है, ठीक है, राखी और मिठाई, ठीक। हाँ। ठीक, ठीक। मिठाई तो ठीक है, खाए खत्ती मंगाइसी, लेकिन ई राखी का करे क मंगाइसी बताओ? अपने हियाँ चूल्हा में राखी नाहीं रहत रहा, लेकिन ई तो भुलाए गेन कि हमरे हियाँ गैसे पे खाना बनत है। कहाँ गई हो? ए! आइ गयो, बहुत जल्दी तू आइ गयो है। अब फटाक से तैयार हो जाला, देखी कौन मिठाई लाया है। चलो, हलो, यह लियो आपन मिठाई पकड़ो। अब एक चीज हमरे समझ में ना आवा। का? कि मिठाई तो खाए खत्ती मंगाए हियो, अब ई राखी का करे क मंगाए हियो? ई कवन राखी लेके आए है तू? कवन राखी? हाँ। मने आग के लकड़ी के कंडक राखी रही, और कवन राखी रही? हम रक्षाबंधन के बात करन ना, ओका राखी कहा जाता है, एका नाय। आ तोरी तो तुहे बतावे के चाही कि रक्षाबंधन लावे के। अब वही चौराहा पे गया हन, फिर कहा तू मिठाई ले आओ, मिठाई ले आयन, राखी कहू राखी ले आयन। बहुत नीक करो, ई रखिया बहाए के जाओ, रक्षाबंधन लेके आओ, ठीक है? ए, अब फिर से हम बजारे न जाबे रक्षाबंधन आने। तब के जाए बताई? यहाँ, यहाँ जल्दी आओ। ऐसा है कि राखी तो हम फेंक देत है, और चलो जब वैसे चले के बजरिया रहिए में पड़ी तो वहीं खरीद लिहो ना। ठीक है, चलो एका फेंक दे लेकिन तो। एक तो कहती वहर देर होता, ऊपर से बार बार हमें दौड़ाए रहत हो। एका ला हमें, जाओ तैयार हो फटाक से। तैयार होइत है। अरे तैयार होइ गया कि मेहरारू खातिर सजत है आओ? ओहो, सजै का है, अब ससुरारे जाइत है तो नीकौ कपड़ा ना पहिरी। चलो। चलो। हैं, कहीं, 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 कहीं हरदम लगाए रहत हियो। अब हे, हे, हैं? ई का सफावत हो? का सफाइत है? हाँ। जैसे चलै के वही सफाइत है। तू बड़ा कंजूस है, बप्पा हमार हथिया का करे दिहिन यहाँ? आ तोरी की तो वो महान मने तेलवा के भरवाई? तेलवा के भरवाई? तू भरवाई और के भरवाई? अच्छा, ऐसा हम तो कहते साइकिलिए से चलो। साइकिल से हम ना जाब, जाइथन फेंक दीथन बेगवा। आ तोरी के चलो, चलो दादा महारानी चलो, चलो वही से चलो। हैं, हटो बगलिया, खड़िया ये का। जहाँ देखो, जहाँ कंजूसईपन देखाए रहत है ये। कंजूसईपन में, कंजूसईपन का हुआ? कंजूसई ना करी तो घर भर परिवार कैसे चली? हाँ, हाँ, जानियन। बैठो। बैठन, चलो। पूरा बजरिया खतम हो जाई तब लइके देबो का? ओहो, अब यह दुकान है, रोकी था यहीं लियो, काहे परेशान करे रहत है? कहन चानी के लइ दियो तो ना सुनाई दियत है। आ, चानी के लइ दियो, ऐसे फोकट के पैसा धरा है, जाबो बनबो रक्षाबंधन 500 वाला और रुपया दिहे 50 रुपया। 1 रुपया दिए तो कौनो ऊ है? आ, 1 रुपया दे, काहे 1 रुपया दे, वैसे आवत है पैसवा। ए भैया, रक्षाबंधन है हो? जब ई रक्षाबंधन के दुकनिया हुआ, तो यहाँ सब्जी मिली, ई का सामने धरा है, पसंद करो, ले लो। उतरबो महाराजा कि वही बैठे रहबो? अब उतरित है, उतरित है, पसंद करो। पसंद करो। कौन पसंद करिए में? अब पसंद का करियो, ए भैया, सबसे सस्ता वाला कौन हुए, दे दो भाई। हाँ भैया, है सस्ता वाला, 100 रुपये का है, 50 रुपये का है, 20 रुपये का है, 10 रुपये का है, 5 रुपये का है, कौन चाहिए? ओहो, ए भैया, कौनो 1 रुपया वाला ना है? 1 रुपया वाला? एक काम करो, घरा जाओ, बोरा फारो, एक डोरा निकालो, ले जाओ, बनवाए आओ। हे भैया, सबसे महंगा वाला तो दिखाओ, इनका दिमाग खराब होइ गया है जैसे। अच्छा, तब लइ लो 50 रुपया वाला, बढ़िया है। 200 वाला कम से कम दिखाओ। तब दुइ ठो लइ लो, 200 क होइ गई। 100। अरे कि 200 वाला का करिहो, 200 वाला का करिहो? मने दीहैं 2 रुपया, रक्षाबंधन बनवाई, बनिहो 200 वाला। तोहरा घतिन हमार भैया कंजूस ना है। हाँ, अब देखी तो पूरा घरै बांध दिहे, लाद लायो यही मुड़वा पे यहाँ। हाँ, या यही में से दियो भैया, ई कै रुपये का है? अरे, ई वाला छोड़ो, या ई वाला लियो, ई बड़ा नीक रहत है। कै कै रुपये का है? अरे, 50-50 रुपया दइ दिहु, कै ठो लेबो? एक ठो चाही। ठीक है, तब लइ लियो। एक ठो एमे से दइ दिया और दुइ ठो एमे से दइ दिया। हैं? दुइ ठो एमे के का करबा? भाई तोहरे एक्के है तो एक्के तो बान्हे क है। काहे, कहूँ और बगल के भाई हमरे ना है? हाँ, हाँ, बांध दे, बांध दे, पूरे गउँवा के लइ जाए के बांध दे, पूरे गउँवा के भाई। ये वाला नहीं था, ये वाला। हर चक्कर बान्हे ना तो हर चक्कर नहीं बान्हब। दइ दे भैया, एक ठो है दइ दे, और कुछ ना दिहे हो। और यही में से चाही हमें। ऊ में की चाही? हाँ। ए भैया। हेलो, हेलो। हाँ, ठीक है। ई बताओ कि कै कै रुपए का है? अरे, ई पूरा 25 रुपए का है। अच्छा, ठीक है। ए, ये जहाँ लइ लो, कहते हैं बहुत महंगा है, बहुत नीक है। अपने भैया का एका बान्ही, चानी क कहे ना लइका दे दे, ना सुनाई दिया था जैसे। तेरी के चानी के पैसा ना है भाई, जौन मिलत है, ए, यहाँ कीट काट ना करो भाई, पैसा दियो या सामान मिला और चलो। तो ठीक है। और मनई देखाई दियो। ठीक, तो तोहार कै रुपया होइ गए भैया कुल? हमार होइ गया 80 रुपया। हाँ, ठीक है, अच्छा। ए, या लो, 80 है। हाँ, हाँ, ठीक। चलो, अब मिठाई लइ लिहे ही, अब चल के सीधा रक्षाबंधन बान्हो। हाँ, चलो। हाँ, देखी तो का देत है। बैठो। चलबो? हाँ, चली त है। ई का होइ गे, दतवा तो टूटबो का? दतवा तो टूटबो, तोहार दतवा टूट जाए तब नहीं नीक है। तो बतइबो का भाई? चालुए नहीं होत ही, और का होइ गए? कंजूसहू देखो तो के जाने का करबो। कंजूसहू? हाँ। मने एमन तेल ही ना है, अब ऐसा है। तो चौराहा पर तोका ना डलवा ली कहीं? तेल ना है। अब ऐसा है, पैदल चलो चौराहा पर, कहाँ से डलवा ली, जब कुल के रक्षाबंधन में मिठाइया लइ ली हो तब। 500 के नोटिया रखे तौने पा। 500 के नोटिया तू का खत्ती रखे हन, तू का खत्ती रखे हन? तो केका खत्ती कमात हो? चलो अब धक्का मारो, चलो, चलो। धक्का दी, हम धक्का उक्का ना दिया, हम बैठ के चलबा, तू पैदल ही चलो। नाहीं मनिहो, नाहीं मनिहो, मने हम मोटरसाइकिलिया, देखो, देखो, देखत था। मने हम मोटरसाइकिलिया ढकेली ऊपर से तोका बैठाई रे। हाँ, हम बैठ के चलो तो बैठ के चलब। ओहो, मरबो हम्मे, बेइज्जत करवाई डरबो अपने नैहरे में। हाँ। चलबो, घाम लागत है। चलित है, बैठी रहो। हाँ, बैठी हम, चलो। ऐसन खचड़ही मेहरारू भगवान केहू के दिहौ ना आज के बाद। भले गरीब दइ दिहो, साइकिल से चले वाली दइ दिहो। कहे रहेन इनसे साइकिल से चलो, लेकिन नाही, इन्हें हेलीकॉप्टर ही चाही। तो हेलीकॉप्टर हमार पप्पा दिन तो हेलीकॉप्टर से चली थन। हाँ, चलो अब। तोहका हम केतना चक्कर समझाएन कि पेट्रोल छड़वाइ ले तब चला करो। मने उतर के चलती हूँ तो तोहार गोड़वा टूट जात, टूट जात ही बतावा। टूटे खातिर हमार पप्पा ना दी ना कि मोटरसाइकिल पे लद के चलो। हाँ, करवाइ ले बेइज्जती नैहरे में लाइ के जेतना करवाइ पावा। हाँ, करवाए बेइज्जती ऐसे। उतरा, उतरा, यहीं पनिया बरसे लाग, भेज डारी। अब इतना महंगा रक्षाबंधन ना खरीदे होती तो पेट्रोल तो डलवाइबे करे थे। तो चनिया के ले लेके चाह रहा। चनिया के ले लेके चाहत रहा, ऐसे पैसवा हवा में आवत है। नहीं तो। आओ, आओ के घर में देखात तो है नहीं। अरे गोहराए तो रुका रहा। हाँ, गोहराओ, गोहराओ। भैया, ओ भैया। भैया हुए। नमस्ते बहनी। नमस्ते, नमस्ते। नमस्ते जीजा। हाँ, खुश रहो, खुश रहो। अरे, पानी वानी लेके आई हैं कि बस ऐसे? अरे, हम लइके आई थे ना, अपने भैया काहे दौड़ाई? हम लइके आई थे ना। पहुँचते ही मलकिन बन जाती हूँ नैहरे के। और भले हो? हाँ, हाँ, एकदम मस्त। अच्छा, अपने बताओ। अरे, हमहूँ भले न हन, बस इहे पैदल चलत चलत थक गया हन। मोटरसाइकिलिया लाए हो तब काहे पैदल चले? मोटरसाइकिल में तेल ही नहीं तब कैसे ना पैदल चली? तो डलवाए लेते हो तेल। डलवावे दीहैं, डलवावे दीहैं तब तो डलवाई, कैसे डलवाई ले? पूरा पैसा तो हई रक्षाबंधन मिठाई में खर्चा कर दी। कै रुपया रक्षाबंधन मिठाई में लाग गए, पूरा पैसा लाग गए। हाँ, हाँ, अब जीभ अत्ता बड़ा निकाले रहा तो खाए खातिर मिठाई बतावा तो कै रुपया लाग गए बे, देखेउ। तब कहाँ गए तोहार अम्मा बप्पा? अम्मा गई मामा के यहाँ। ओ हो हो, अच्छा, रक्षाबंधन बान्हे? हाँ, हाँ। हाँ, ठीक है, ठीक है, यहाँ आ गई, बनाओ, बनाओ। भैया मेरे राखी के बंधन। अरे जीजा, ई गनवा हम्मे गावे के चाही, तू काहे गावत हो, हमार बहिन हुए तब? आहा, अच्छा ठीक है, ठीक है, करो, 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 और करो, और करो। दिमाग ना खराब करो। ओहो, चलो ठीक है भाई, गाना बदल देइत है हम। सरऊ मेरे अपने बहिनी के लाज बचाना। जबनिया नाहीं बंद रहत है का? हाँ, बंद कर लिहन भाई, मुंह बंद कर लिहन, एकदम टेप लगाए लिहन। तू एखने सुट के चला जा, तब्बे नीक है। हाँ, कहाँ चला जाई अब, मने घरे भाग जाई का? का हाँ, चाहत चला जाओ। हाँ, अब का यहर करो ना, अब पन्नी जर जइहैं। पन्नी जर जइहैं। हाँ। आहे बतावे हम्मे। नहीं, बताई ना तो तोहरे जैसे लुल्लुर मेहरारू पता नहीं का का कइ डरिहैं। लुल्लुर मेहरारू। तोरे बहिन हइये नहीं तो का बहिन के हाल जलमो। अरे हाँ, बात तो सही है। बान्हो, बान्हो, देखित है अब्बे। कहन चानी रक्षाबंधन लियो, नाहीं सुनाई दियत है। फिर वही बात, फिर वही बात। मने हमरे मुँह नाई है कि दुई पीस मिठाई हमहू खाए लेई। अब बदियम ठूस लिहो। बदियम का ठूस लेबे, दई दिहू लई गए। अब पैसवा, पैसवा काहे नाई दिहिन? तो तू ही दई दियो। हम काहे दई दी? हमार बहिन हुआ, अब्बे पेट्रोलवा डलाए, अब्बे पैदल लइके चलित है कि तो हम भाग जाब बस से आयब। हाँ, हमार मोटरसाइकिल छोड़ के चला जा, हम चली आइबे। हाँ, तो छोड़ के चला जाबे, हमें कौनो जरूरत ना है, हमरे साइकिल ही। हाँ, तो तू साइकिल से अइबो करो। हाँ। वजन तो है, अब चाहटियाना है, निचवा लागत है छेनवे है। आज तो भर पेट खाब, तब कोहिक दियब। अरे भैया, तू काव दिए, खाओ तो खाए को तो खाई लियो। जा खाब काहे नाहीं? ये छेना हुए बहिनी? अरे वो कंजूसवा लावे गए रहा भैया। हले तू आपन मिठाई खाओ, हम नाहीं खाब भैया, ई छेनी छेना। रुक जा, बताई का इथनोन है। भाई बहिन मिलके बिल्कुल तबाह कर डारी ही हम्मे। ई कौन मिठाई हुए? भेली हुए कि मिठाई हुए? हैं? मिठाई? मने ई मिठाई नाहीं हुए, ई मिठाई नाहीं हुए। अरे मिठाई हुए तो ई भेली लावा जाते, मिठाई में कुछ छेना, रसगुल्ला, कलाकंद लावे के चाही। देखो भाई, ऐसा है कि मीठ लागे के चाही, मुँहे तो मीठ करे के, तो चाहे भेली से करो, चाहे देखो, पकड़ो, ऐसे ठूस लियो। अरे दादा रे दादा, मुँहे तोड़ दे, सब तो मारत दे, तबे टूट गया रहा। अरे, ये सब जोड़ो, मिठाई हुए, मीठ लागत तो खाए लिए। ये का हमार भेवा नाहीं खाई, हमार भेवा छेना खाई। छेना खाई? हाँ। तो हमरे पैसा ना है छेना के। पैसा ना है तो केका खत्ती कमात है, का बता हमें? अपना खत्ती कमाइत है और कहूँ इनका खत्ती कमाइत है? अब हम मर गए हैं का? अरे तो तू का खत्ती कमाइत है ना, तुहे जौन खाए को चलो लाई दी बाजारी। हाँ, चलो छेना लेके आओ ही लागे। नहीं मानी हो। नहीं। पहले पूछो का दी है? का दी है बताओ ई? अरे पूछो तो का दी है? का? पूछे का है, हवाई जहाज से यही उड़ के जाए अपने घरे। तरीके ऐसा है, हमका हवाई जहाज नहीं चाहिए, बस एक टंकी पेट्रोल भरवाए दे, हमरे लिए उत्ता ही काफी है। काहे पेट्रोल डला दी भैया? गड़ियो दी पेट्रोलो डलाई। ऐसा है, तब बाबू हम जाई थे, यह ले अपन मिठाई, वह रही तोहार गाड़ी। न चाही हम्मे ऐसन ससुरार। ना जाब, ना जाए, जब छेना बिना लाए है, का जान लियो तू।